गाड़ी हम चलाउबे। नाहीं, तू ना चलावा। भैया, गाड़ी हम चलाउबे। नाहीं, तू ना चलाउबे। नाहीं भैया, हम चलाउब। पक्का चलाइ लेबे? सही चलाया। हाँ भैया, चला लेबे। ठीक है। यही नहीं, अभी और सुनिए। तू तो गया बेटे। का बा भैया, बैठा। हाँ, बैठे थे, बैठे थे। अच्छा। हेलो। बैठा भैया, चल जाना कहा। हाँ, चलते हैं। ये भगवान, क्या जुल्म है। जाने? का बा भैया, काहे बैठत ना आया? कुछ ना जाने। हाँ। आज रह दे। हाँ? आज न जाओ जाए कतो। आज न जाओ। बड़े खतरनाक लोग हैं। का बा भैया, बैठत ना आया? बुआ के बुआ टंगी रहा है, महुलिया गिरे टुपुक से। अबे, वो न खराब ऐसन करबे तो। जल्दी जल्दी बीन बे। अच्छा। कतो जाए के है का? कतो जाए के ना आया ससुर के नाती, घाम बहुत होता है, जल्दी जल्दी बीन लेवा जाए। क्या बात कर रहे हैं? चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कैसे गिर जात के है? अरे ससुर, तो का करी, तू बिनवते ना आया है जल्दी। जल्दी जल्दी बिन बे। कतो जाए के है का? पेड़वा तो आपे जाते हैं। अरे पेड़वा तो अपने या ससुर के नाती, घाम बहुत होता, घाम लागत है बहुत। अच्छा, अच्छा। हाँ। कहो हे, आई बिनवा ली का? नाही, नाही भैया, हम बिन लेबै। क्या बात कर रहे हैं? अरे यार भाई, थोड़ बहुत बिनवा देता ही यार, लपसी भर के दे दे यार, लपसी खाए के मन कहत है बड़ा यार। अबहीं दइ देबै तोहका महुआ हम, 50 रुपये किलो महुआ बाटे, तोहका हम लपसी खाए बरे दइ दी। बात तो सही है। बिपिन हो। हाँ। अब आओ चली घरे। अरे यार, अबे ढेर गिरा है। हाँ? अबे ढेर गिरा है, बिन लत्तो चली। अरे गिरा तो ढेर है, तो महू जानता है सारे, लेकिन चला चली ना गड़बड़ाई। आपे न होगा? हाँ? आपे न होगा? आपे न हुआ सारे ही बात है। अरे यार, तू तो फंसा गए बे। हाँ? हाँ। आओ। रुका, रुका, रुका। हाँ भैया। अबे ढेर गिरा है। तो अरे गिरा है तो का करी भैया, भाई बादी में आओ, बिन लेबे। बीने जा जाने। हाँ? एका नीचे उतारा। हाँ। बताओ भैया। जाने भैया। हाँ। हमका पता ना रहा यार, ये नहीं लिया काहे। हाँ। हम जात रहे राशन लावे, हाँ। कहन चलते हमार महुआ बिनवा देते। अब ना उबिया ना? ना, अब हम कान पकड़ा। कान पकड़ ले भैया, अब हम जा। आउब ना। चलता भैया, चलता है महू। हाँ। कहाँ? हाँ। रिश्तेदारी आ रहा था। नहीं भैया, महुआ बीने जा रहे का? तो बिना एका, एका पूरा बीन के जा। महुआ तो दादा लगाई जा रहे ना। हाँ? महुआ बीन। सरऊ हमका फंसाई के चला गए। बिना, बिना, जल्दी, जल्दी बिने रहा। तो तू पूरा महुआ बिन के जाए का है। तो बिनवाए ले तू ना। पेड़वा तो है या ना, हम काहे बिनवाए ली? पेड़वा तो दादा लगाए रहे ना, पूरा बिना। आज के बाद सारे के जाऊ। भैया। क्या? जाई घर छाता ले आई का? बहुत घाम लागत है यार। और आराम से बिनबे। अबे तक ना लागत रहन। नहीं, अबे ताई हम कहे बिन ले जाई। तो जाई पे यही पन्नी वैसे यार, प्यास लाग रहा, बहुत घाम लागत है भैया। हैं? कुछ ना है, 50 रुपये किलो महुआ है। हाँ, तो 25 दे दिया ना। अच्छा, हाँ, देबे बिना। हाँ? बिना, बिना। भैया, हाँ, बेटा, हमसे गलती हुई है भैया, माफ कर दिया हमका। अब आज के बाद ऐसे ना करबे कबो। ना करबे ना? नहीं। चल निकला जा, अब दिखाया जी है मुँह। अरे भैया, भैया हो। का भरे? हमका एक बात पता चली है। का? बैगन। यह कि अपने अम्मी लड़की है।